बहिन, हम अपने बेटवा पतोह का बहुत प्यार करीत है, लेकिन हमार बेटवा पतोह हमें आपन दुश्मन समझथिन, दुश्मन। ऐसे देखावलिन जैसे लागला कि हम घर में हइये नाई है। हमें तो कुछ समझबे नाई करती हमार बेटवा पतोह। अरे पतोहिया ही पतोहिया, बेटवो नाई समझत। बहिन हो, सारा घर के काम पतोहिया हमसे करावत ही, चाहे दुखे रही, चाहे सुखे रही, कुल घर के काम करावत ही हमसे। और खाए के भी नाई भर पेट देती, बहुत परेशान करत ही। इतना जीव हमार परेशान होई गए बाटे, इहे मना कहत बा कि वृद्धाश्रम आश्रम में हम चली जाई, ना रही यहाँ पे, ना देखी इन्हन का मुँह। बहुत कच्चा होई गए बाटे एकदम से जीव, हम बहुत तकलीफ में हई बहिन। अरे बहिन, तू बहुत सीधी और बहुत भोली है, उही का तहार बेटवा पतोह फायदा उठावत बाटिन। हमरो बेटवा पतोह हईन, का मजाल है कि कौनो काम बिना पूछे हमसे कइ लिहे। पतोह हमार हमसे इतना डरात ही ना कि एक ठो चम्मच जो गिर जात है या कौनो गिलास टूट जात है ना, तो कमरा में बंद कइ लेती हमार पतोह हमरे डर से। आ तोहरे कौन मेर का पतोह है जौन तू बस में नाई कर पावत बाटू अपने? अरे बहिन, हम तोहरे खान नाई बन सकतेन। हमरे खान नाई बन सकतिउ, त का करे हमरे लगे फोन लगाए हो? रोड किनारे बैठ के तब। ए माँ जी, मने तोहार खानवा से नाई पेट भरत है, जौन फोन लगा लिए तू अपने सखी सहेलर के लगे, अपने बेटा पतोहे के बुराई बतुआ के अपन पेट भरत बाटिउ। अरे दुलहिन, ऐसन कौनो बात नाई है। ई अम्मो के ना बहुत आदत खराब होइ गया बाटे। काम धंधा तो रहत नाई, दिन भर खटिया बैठे बैठे यहाँ फोन लगाए के बेटा पतोहे के बुराई बतुइहैं। अरे बेटवा, पूरा सुबेरे से लइका संझा तक हम काम करी थे, दिन भर सत्यार बैठी रही थे। आज जौन हम फोने पर सबसे तारे सबके बुराई बतुआवे, और काहे बतुआवे कि हमार आई के मदद कर देई का? हैं? ए बूढ़ा, ज्यादा सफाई ना दिया, तोरे जैसे मेहरारून का खूब अच्छे तरीके से हम जानी थे। हाँ, और जाए के काम करो काम, खाना पानी बनाई के रखो, हमरे दोनों जने जाई थे मूवी देखे, शाम के आई तो खाना खाब, बनाई के रखियो। चलो ललका, जल्दी से, सो के टाइम होत बाटे, पहले अपने लोग नाश्ता पानी करा जाए, ओकरे बाद फिर पिक्चर देखा जाई ना। चलो। हाँ, हाँ, चलो। बूढ़ा हो, जितना कहे है ना, उतना काम कई के रखियो, खाना पानी बनाई के रखियो, ई नाई कि फोने में चिपकी रही। ठीक है दुलहिन, भगवान ऐसन बेटवा पतोह केहू के ना दिए, जैसन हम्मे दिए हैं। केकर फोन आई गए? हेलो, ए बहिन, तोहरे साथे बहुत अत्य होत बाटे। हमें लाग कि थोड़ा बहुत होई परेशानी, लेकिन हम पूरा फोने में सुन लिए ना, फोन कटा नाई रहा। हम कुल सुने ना कि तहार बेटवा पतुआ तुहे कितना परेशान करथिन, तुहे कितना दबाई के रखे हैं। सुनिए ना बहिनी, हम जब कहत रहन तब तुहे नाई विश्वास होत रहा। अरे बहिन, काहे नाई विश्वास रहा, लेकिन कहा नाई बाटे, जलिक अपने आँखी काने ना सुन लियो, देख लियो, तो नाई उतना विश्वास होत। अब अपने काने हम सुन लिहन ना, तो मालूम पड़त बाटे कितना तुहे दिक्कत है। बहिन हो, तू टेंशन ना लियो, जौन भवानी वाला रोडवा नाई गया बाटे, भवानी मंदिर के रोडवा, वही रोडवा पे हम मिलब। तू आओ, और तुसे कुछ जरूरी बात करे के है, फिर हम बताई थे कि तुहे काव करे के बा, काव नाई। ठीक है बहिन, आई थे। चली जाई, देखी बहिन हमार का बोलावत ही, का राय बात दी है, का नाई दी है, समझ आई। अरे हमारे बहिनिया। ना रोआ बहिन, ना रोआ, सब कुछ ठीक होइ जाई। हे बहिन, होई त अपने दोनों जनी जुड़वा बहिन, सकल सूरत भी एकदम सेम बा, लेकिन दिमकवा काहे नाई सेम बाटे? तू इतनी होशियार हू, चाप्टर है, हम काहे नाई होशियारी से रह पाइत? हाय बहिन। अरे बहिन, तू काहे टेंशन लेत हू? तू अपने बेटवा पतोहे के नाई सीधा कर पावत बाटिउ ना, त हम हई ना तोहरे साथ में, हम सीधा करब तोहरे बेटवा पतोहे के। हाँ, हम तोहरे बेटवा पतोहे के एहसास दिलाइब उनके गलती के, कि अपने सास और महतारी के साथे कितना गलत करत रहिन उनके दोनों जने। लेकिन बहिन, कैसे, कैसे तू एहसास दिलाइबू? तू अपने घरे रहबू, हम अपने घरे रहब, तो तू उतनी दूर से काव कइ लेबू बहिन? हे बहिन, एक काम करो, तू चली जा हमरे किहाँ, आ हम चली जाइत है तोहरे किहाँ। तोहरे सीधेपन के जौन फायदा उठाए ही ना आज तक तोहार बेटवा पतोह, अब उन्ने हम नाकी मिसी चना चबुआइब, तब उनके सबके समझ में आई। हमरे पाले पड़िहे ना, तो हम सीधा कई के ही छोड़ब उनके दोनों जन का। अरे बहिन, तोहार बेटवा पतोह इतना नीक से रहत हिन, तोहार इतना सेवा पानी करत हिन, तू हमरे किहाँ जाबू, परेशान होइ जाबू। रहे दो बहिन, हमरे नाते तू इतना परेशान ना हो। अरे बहिन, तू अपने खान हमें ना समझाओ, हम अच्छे अच्छे सीधा कइ दिए ही, तो उनके सब निकौने खेते मुरई हुए, सीधा कइ के ही छोड़ा, तू टेंशन लियो ना। काम करो, भवानी मंदिरिया है, कहूँ दूर नाई बाटे, आओ चलो वही मंदिर में कपड़ा चेंज कइ लिया जाए, तू हमार पहिर ले, हम तहार पहिर ले, चला। बहिन, एक बार फिर से सोच लियो। चल डरपोकनी, ते और डरान रहत है, न जनी काव। मने केहू से हम डराइत है का? डरा ओरा ना, चल। ठीक है बहिन, चल। चला पहुँच गएन बहिन के घरे। अब देखो कितना हम ताता थैया करी थे अपने ई बहिन के बेटवा पतोहे के साथे ना, उनके सबके उनके नानी याद दिलाए दिए ना, तो हमारा नाम फलानी नहीं। हाँ। हे जी, पिक्चर देख के तो मजा आई गया, मजा। ऐसे दूसरिया तीसरिया लेके चला करो हमें बाहरे पिक्चर उच्चर देखावे, बहुत अच्छा लागत है, बहुत मजा आवत है, मजा। ठीक है सेनोरिटा, तुम्हें दूसरिया तीसरिया लेके चलब घुमावे, तू जैसे कहबू हम वैसे करबाए। चलो ठीक है, अब बड़ी तेज से भूख लाग है, चलो देखी तोहर माई काव बनाए ही खाना पानी, चल के खाई, ओकरे बाद तब सोई। हाँ, चलो। आओ, आओ, तुम्हें हम खाना खियाई था नानी हमार। हे सासू अम्मा, हाथ गोड़ धोए के आवत हई, तब तक खाना लगाई दियो, बड़ी तेज से भूख लाग है, जाओ। हाँ अम्मा, हाँ जल्दी जा, मलकिनिया हमार बड़ी तेज से भूखान बाटी, आ हमहू भूखान है, जा अम्मा जा खाना लगाई दे, हमरे सब खाई लेई। अरे दुलहिन, बेटवा, आई गयो पिक्चर देख के, वैसे कौन पिक्चर देख के आवत ही दुलहिन? अरे मम्मी, तुसे जौन कही जात बाटे, ओका करो ना, पिक्चर का पूछत बाटू कौन सा देख के आवत ही, तुम्हें का समझी पिक्चर के बारे में? ए जी, तहार माई ना बहुत होशियार ही, कुल जानत ही पिक्चर उच्चर के बारे में। जौन ये सती सावित्री बनी रहत ही ना, ये सती सावित्री है नाई। देखा कैसन पूछत बाटी कौन पिक्चर देख के आवत हो, कैसन लाग पिक्चर, कैसन नाई। का बोले, का बोले? हमें ते सती सावित्री बोलत बाटे, हैं? जे पिक्चर देखत है, जे पिक्चर के बारे में जानत है, उ सती सावित्री हो जात है। त तहूँ तो देख के आवत है, तहूँ तो कुल जानत है पिक्चर के बारे में, तकरे मतलब तहूँ सती सावित्री हो गए, हैं? अरे बोले से पहले कुछ सोच विचार लिया करो कि का बोलत है। मोटकी भैंसिया बुढ़िया, तोरे तना हिम्मत, ते हमरे ऊपर हाथ उठाए है, हमरे ऊपर? रुक जा, तुम्हें बतावत है। जुर्रत न किहू दोबारा हमरे ऊपर हाथ उठावे के, पकड़ के हथवा ना चरचराए के तूर दिया तूर। अबहिन तो खाली झटक दिए न, समझियो? अरे हे जी, ई कौन पावर आई के तोहरे माई के अंदरवा, हैं? इनके इतना हिम्मत होई कि ये हमें मारत बाटी, मारत। जौन हम बोलत रहे गुटुर गुटुर सुने वाली मेहरारू आज हमरे ऊपर हाथ उठावत बाटी, हाथ। कहाँ से इतना पावर आई गए? अरे मलकिन, हमहू के नाई समझ में आवत बाटे। ई तो पहली बार ऐसन रूप हम अपने माई के देखत हई। अरे माई, पगलान अगलान है का? हाँ? ई काहे मारत बाटे ते? हाँ, पगलाई गई, पगलाए। बच के रहो हमसे दोनों परानी, नहीं तो नोच खाई ले, नोच, समझो? अरे अम्मा, भूख लागत, खनवा तो लगाई दे, खाई ली। अधिक गाड़ू तहार नौकर होई कि तोहरे मेहरी का नौकर होई, हैं? आ काहे बनाए रही, चनाए रही, नौकरानी होई का ई घर का? नौकरानी नाई होई, समझो? जाओ वहीं बनाओ और खाओ। ए माँ, खानो नहीं बनाए है बहिन? नहीं बनाए है, काहे? का कर लेबो? कुछ कर लेबो हमार, हैं? कुछ कर नहीं पाइबो हमार, समझो? हमरे भूख लाग रहा है, हम अपन बनाए के खा लियन। तो लोग जाओ वहीं बनाओ और खाओ, चाहे बाबा वहीं भखरे में जाओ, समझो? अरे मोरे मैया, मोरे दादा, हमें लागत बाटे पिपरा परा पर की भूत ऊत लपटी आई गा बाटे तोहरे माई को अंदरवा, तब्बे इतना पावर आई गा बाटे, नहीं तो ये जवाब नहीं देत रही। आज हमरे ऊपर हाथ उठावत बाटी, हाथ। मलकिन हो, चलो, चलो, अब बनाई लो कुछ, खाई ली, बड़ी तेज से भूख लाग बाटे, माई खुर्रान बाटी, नाई बनाई। नहीं, नहीं जी, हम कुछ ना बनाए बनाइब, हम बहुत थक गए हई, हमरे हिम्मत नहीं बाटे कुछ बनावे ना के। तू बनाओ तो हमहू खाई ली, नहीं तो चलो भूखे सुतो ऐसे ही। नहीं, हमहू बहुत थक गए हई, हम ना कुछ बनाए बनाइब। हाँ, तब चलो, चलो भूखे सुतो। महारानी जल्दी उठो सुबेरे, सुबेरे 6 बजे हमें चाय चाही, जब तो 6 से 5 भय ना तो खैर नहीं रही। हमें आपन सास समझे हैं कि गुटुर गुटुर बोलब, हम चुपाई मार के सुन लेब, नहीं बनाइब खियाइब। अबहिन का, अबहिन तो शुरुआत बाटे, आगे आगे देखो का का करी थे। जितना हमरे बहिन के परेशान किए हो ना तोहरे दुनो जने, उतने तोहरे दुनो जन के हम परेशान करब। सुबह के 5 बजे। अच्छा, तो महारानी आराम फरमावत बाटी। रुक जा, इनके नींद ना हम हराम करीत है। हमरे बहिन के भी ऐसे कच्चे नींद जगावत ही है, बहुत ओकर नींद हराम किए ही ना, तो इन्हें हम चैन से सूते दिया बा। हम देखो कैसे जगाई थे इन्हें। अरे मोरे मैया रे दादा, ई क्या मारत बाटे हमें झाड़ू से? हे दुलहिन, तहार सासू अम्मा झाड़ू से तहार आरती उतारत ही। जो तो नाय उठ के बैठियो ना, तब जोर जोर से आरती उतारे लगी हैं, समझियो? नहीं तो उठो। ए जी, हे, देखा तो बाटे तोहरे माई के करतूत, हमें झाड़ू से मार के जगावत ही। अरे अम्मा, ई कुल का करत है? हैं? काहे झाड़ू वाड़ू से मारत बाटे? ई कोनो आदत है झाड़ू से मार के जगावे के? अरे बेटवा, ई आदत तो तोहरे मेहररुआ से हम सीखन है। तोहर मेहररुआ तो ऐसे हमें जगावत रही, चाहे झाड़ू पाई जाए, चाहे चप्पल पाई जाए, चाहे जैसे हमें मार के जगावत रही, तब तोहर अखिया फूटी ग रहा नदीगाड़ू। का रे मोटकी बुढ़िया, तोरे कौन भूतवा पीछे से चुड़ैलिया लपटियान बाटी? हाँ, जौन तोरे इतना पावर होई गा बाटे, ते हमें मारत है झाड़ू लेके। हाँ, बोल। अरे मैया रे मैया, मार के बुढ़िया के दिलवा फोड़ दियत बाटी हमारे दादा। छिपकली यस बहुत चपर चपर जबान चलावत हिउ। अरे जितना जबनिया चलावत हिउ ना, अगर उतना हथवा गड़वा चलावतिउ तो अब तक खाब पानी होई गा हुअत। परी बाटी घोड़ा बेच के 6 बजे तक सुबेरे। अरे घर के धिया पतोहिए ना, लक्ष्मी हुअत ही लक्ष्मी, तो इतना सात घड़ी भर सूता नाहीं जात है, समझियो? अगर बिहान से ना उठियो सबेरे जल्दी तो झाड़ू नाहीं, अब की मुंगरा लेके आए, मुंगरा, ओसे खूनब, मुड़वे फूटी तब तोहार, समझियो? अरे अम्मा, ऐसे सीधे से भी बोल सकत है ना, मारे के का जरूरी बाटे? मार दियो इतनी गोरहर गोरहर, हमार मेहरारू बाटी, करिया होई गा ओकरे आँखी के नीचे। अरे मारे, अरे हमें काहे मारत है? मेहरिया के तरफ से जौन डोहर दौड़त है, हमें जब तोहार मेहरिया मारत रहे, तब तो नाई एक कटुआ के बोलत रहे, तब माई माई करत रहे कि माई ऐसे बा, माई वैसे बा। आज नाई मेहरिया के गलती नजर आवत बा तोहरे। उठ जा ते चाय बना, जा हमरे खातिर चाय बना, बहुत हमार मूड़ पिरवाए दिए तोरे दोनों परानी। उठ, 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 उठ नदीगाड़ा, उठ। हम आई जाइत है, तोरे खातिर हम चाय बना के लेके आवत हई। कैसन पीबे? काला वाला पीबे कि दूध वाला पीबे? कैसन पीबे अम्मा चाय? मने इतना दिनों रात एक कई के गाय गोरू भैंस पाले है, काला चाय पिए खातिर नदीगाड़ू? दूध वाला इलायची डाल के बढ़िया मस्त कड़क चाय लेके आ हमरे खातिर बनाई के। उठ बाहर से। ठीक है, हम जाइत है। भागो। आ तू महारानी बैठ के अपन गाल सुहरावत बाटियो, अब्बा एक झाड़ू और धई दिया बब्बा, अब तोहार कुल दर्द पीरा बा गायब हो जाई, नहीं तो उठा पूरा घर में से लेके बाहर तक पूरा झाड़ू लगाओ और गोबर से पूरा अंगना लीपाओ। चलो उठा, ओकरे बाद में नहाए धोए के खाना पानी कुल बनाओ, वैसे ना बनाए दियो बिना नहाए धोए, नहीं तो मुंह फेंक के मारब। ठीक है, जाइत है। खूब मजा आवत बाटे हम्मे इनका सबके परेशान कई के। आप सबके कैसन लागत बा भैया बाबू लोग, जरूर कमेंट कई के बताओ। इनके लोग के साथे कैसन करत है, ठीक करत है कि नहीं करत है? एक महीना बाद। अरे अम्मा, अब तुहा का बताई, जौन बुढ़िया हमरे उंगरी पर नाचत रही, आज उहे बुढ़िया का जनी कहाँ से इतना ओका पावर आई गा बाटे कि हमन का नचाए बाटी, हमन का पूरा घर सिर पे उठाए रहती, उठाए। हमरे सब परेशान है, चौकी है कि बुढ़िया के इतना पावर कहाँ से आई गा अम्मा? कहूँ भूत पिचास तो नहीं लपटी आई गई बुढ़ंची मोटकी का? अम्मा जानती हू, सुबह में 5 बजे जगावत ही बुढ़िया, पूरा घर बहरवाई के झाड़ू पोछा करवाई। इतना बड़ा दुआरा बाटे हमार, जनबे करत हू कितना बड़ा दुआरा बा, उहू पे पूरा बहरवाई के रोज गोबरे से लिपावत ही। अरे अम्मा, हम देखे लायक नाई रह गए है, एकदम देह शरीर हमार गल गए, दुबराई के काटा होई गए, काटा। अरे नाई अम्मा, केतना हम ओका डरवावे धमकावे के कोशिश करीत है, कुछ असरे नाई पड़त बाटे। हाँ, हमें लागत है ना कि भूत प्रेत ऊपर जैसा आई गा हुआ अम्मा बुढ़िया का, नाई तो ई मेर बुढ़िया रही नाई। जब हम चिल्लाई के बोल दिया रहन ना, तो चुप होई जात रही। आ सारा घर का काम बुढ़िया करत रही, हम बैठ के खात रहन अम्मा। अब तो कुल उल्टा होई गए, उल्टा। लेकिन अम्मा, अब बर्दाश्त नाई होत बाटे। एक महीना से बुढ़िया इतना खटाए डारिस, इतना खटाए डारिस ना कि अब बस के बात नाई है कि बुढ़िया के हम झेली। हाँ, हम आज के आजे इनसे बात करी थे और कह दी थे इन्हें बूढ़ा के ले जाए के अनाथ आश्रम में छोड़ के आवे, हम ना कह पाई बाई। अच्छा, त पतोहा रानी बैठ के यहाँ चुगलबंदी करत बाटी अपने माई से, हैं? कुल सुनत हई हम। हम्मे अनाथ आश्रम में भेजिहे, देखी थे कैसे भेजबू अनाथ आश्रम में हम्मे। का हो महारानी, ई का होत बाटे, हैं? कुछ नहीं सासू अम्मा, बैठी है। बैठी है खाली, हमें तो नहीं नजर आए तू खाली बैठी है, हैं? चुगलबंदी करत बाटी अपने माई से, हमार शिकायत बतुआती हूँ। खाना से पेट नहीं भरत है का, जौन चुगली कई के हमार पेट भरत बाटी आपन? राम जी, बुढ़िया हमरे ही डायलॉगवा हमही के मारत बाटी। ऐसे बुढ़िया के फोनवा छोड़ के हम डायलॉग मारत रहन कि तहार पेट नहीं भरत बाटे, हमार चुगली कई के पेट भरत बाटी अपने सखी सहेला से। आज बुढ़िया उहे हम्मे ताना मारत ही। हे सुनो, फलाने के नानी, तू हमार सास उतर के नाई आए हो, जौन खटिया लगाए के बहरे बैठी हो। दुलहिन बहुरिया हो, दुलहिन बहुरिया ना जब पर्दे में रहत ही तब इज्जत बना रहत है। चला, चला। चला अंदर चला, आज के बाद तुहे ना घर से बाहर भी नाहीं निकले के बाटे, अंदर रहो। चला अंदर चल, अंदर जा और हमरे खरती पकौड़ी बनाओ प्याज के और चाय जाए बनाए के लेके आओ, जा। अरे सासू अम्मा, अबहिन तो खाना खाए हुए, पकौड़ी खाबू? काहे पतरकउ, तुहे दिना भरे में चार दाईं भूख लाग सकत है, त हम मोट टाट हई, हमें नाहीं लाग सकत है? हमहू के लाग बा भूख, हमहू के तो देखत रहू, जब उठत बैठत सूतत हई, त चली आवत रहू, बूढ़ा ई बनाओ, बूढ़ा ऊ बनाओ। अब जाओ तुहू बनाओ, जाओ चाय पकौड़ी बनाए के लेके आ आधा घंटा के अंदर, उठ। ठीक है, जाइत है। का मुँह बनावत बाटिउ, हैं? लाठी डंडा मार दिहन का तुहैं? चाय पकौड़ी तो बनावे कहन है, उठा। रहू नहीं का जनी कहाँ का है। बहुत हमरे बहिन के आपन नौकरानी बनाए रही। हमार बहिनिया जैसे हमरे लगे फोन लगावे, बतुआए, तैसे चली आवत रही दुम दबाई के। फोन छुअ लिए और उल्टा सीधा बोलत रही हमरे बहिन के। जैसे देखे कि सूती बैठी हमार बहिन बा, तैसे फरमाइश इनके चालू होइ जात रहा भतार काटव के कि जाओ बूढ़ा ई बनाओ, जाओ बूढ़ा ई करो, जाओ बूढ़ा ऊ करो। आज इनका पता चलत बाटे कि कैसे काम कई जात है, नहीं तो महारानी जब से आए रही तब से आराम से फरमावत रही। 2 दिन बाद। हे हो हे। का हुआ मलकिन? ऐसे मुड़े पे हाथ धइ के बैठा रहबो कि कुछ करबो अपने माई का? काव करी, काव करी हम अपने माई का, बोला, काव करी? हे सुना, हमसे ज्यादा रोबियावा मत करो, समझो कि नहीं? तार माई अलग से हमरे ऊपर अपन खुन्नस निकारे, तू अलग से निकारो। बर्दाश्त करब नहीं, अब बस बहुत होई गया तोहरे माई का अत्याचार। हाँ, हम झेल ना पाइब, नहीं तो कुछ करो अपने माई का। काव करी? अब तही बताओ, हम काव करी? अपने माई के ले जाके अनाथ आश्रम में छोड़ के आओ। अरे मलकिन, अनाथ आश्रम में कैसे ले जाई छोड़ी आइब? का बोलब अम्मा का? अपने माई के लेके जाबो ना तो वो समझ जइहैं। एक काम करो, अनाथ आश्रम वालन के ना बोलवाई लियो ही, बोलवाई लियो और कही दो अपने माई से कि माई तुहें तीरथ यात्रा करवाइत है। वही बहाने वे चली जइहैं उन लोग के साथे में और पहुँच जइहैं अनाथ आश्रम में। वो तो अपने लोग के साथे जइहैं ना, ई तो हमहू मालूम है। अच्छा, तो ई प्लानिंग होत बाटे इनके सबके। अब हमरे बहिन के अनाथ आश्रम में छोड़िहैं, देखी थे कैसे छोड़बो। हाँ मलकिन, सही कहत बाटू, ऐसे ही करब। माई चली जाई ना ई घर से, त सकून होइ जाई, सकून। त अपने लोग अच्छे से मौज से ई घर में रहा जाई। तब का, जीना हराम कइ दिहे ही बुढ़ंचो, जीना हराम। इतना काम, इतना काम करवावत ही कि हम लस्त पस्त होइ जाइत है। जइहैं अनाथ आश्रम में त एक महीना बैठ के खाबे, होटले से खाना मंगवायो, चाहे कोनो घर में नौकरानी रख्यो, हम त ना कर पाइब काम वाम। हाँ, हाँ, मलकिन, तू जैसे चाहबू, वैसे होई, वैसे। चला, पहले हम बतुआई ली अनाथ आश्रम वालन से, ओकरे बाद बोलवाई ली और माई के भेजवाई दी। हाँ, चला, तब देर ना करो, बिहान के बिहाने इन्हें भेजो यहाँ से। माई? का हुआ बेटवा? कैसन बैग वैग लिए हो? कहूँ जात हो का? माई रे, हम नाई, ते जात है ते। हम जाइत है? कहाँ? माई हो, सोचत हई ना कि तुहें तीरथ यात्रा करवाई दी। अब तहार उमर समय होइगा बाटे तो वो तीरथ यात्रा कइ लियो जाई के। और भगवान भगवान रटो का घर में सास पतोह के चिक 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 चिक। अब ऐसे कुछ से छुट्टी लियो और जाओ तीरथ यात्रा पे, एक महीना खरती घूम टहरी आओ। नदी गाड़ू, कुल समझित है कौन तीरथ यात्रा पे भेजत हौ। आवा जा, आवा जा। ए हो, देखो अम्मा का आने आई गई है भैया। अम्मा उठो, उठो, देखो तोहर बैग सैग भी मलकिन तैयार कइ दिए हैं और जेकरे साथे जाए के बाटे वनहु आई गए हैं। इन्हीं लेके जइहैं, तीरथ यात्रा करइहैं। और खाली तू ही नाहीं हो अम्मा, इनके संगरी बहुत मेहरारू तोहरे जैसे हैं। ठीक है भैया, रुको 2 मिनट, आवत है हम। चलो, बुढ़िया बिना आना कानी करे बिना तैयार होइ गए जाए के। बला टली बला। हाँ, जतई बुढ़िया चली गए ना आज के आज, तो पूरे गांव मोहल्ला में ना लड्डू बांटब। और दूसरे दिने ना सत्यनारायण भगवान का कथा सुनब, कथा। हाँ। अरे अम्मा, का करे लागी हो? आओ जल्दी। हाँ, हाँ, बेटवा, आई गएन। ए बेटवा, लाओ बेगवा हेरिन करो, घर के चाबी रख लेई, ताला मार दिहन घर पे, लाओ। अरे अम्मा, खाली तू जाती हो, हमरे सब थोड़ी ना जाता है। अब ताला मार दिए हो, चाबी लेके जाबू तो फिर हमरे दुई परानी कहाँ रहब? हे बेटवा, हमें सब पता है, हमें कहूँ तीरथ यात्रा पे नहीं, वृद्धाश्रम में भेजत हो, वृद्धाश्रम में। हम तो रह लेब खुशी खुशी वृद्धाश्रम में, हमार गुजर बसर होइ जाई, लेकिन ई घर हमरे नावे बाटे, ई घर हमार हुए, तो हम घर में ताला लगाई के जाइत है। तो तोहरे लोग आपन रहे के ठिकाना देख लियो, कहाँ रहे के बाटे। हम तो ना रहे देब अपने घर में तोहरे लोग के। जब हमें नाहीं राख पावत हो तोहरे लोग, तो हम कैसे रहे दी तोहरे लोग के अपने घर में? अरे सासू अम्मा, ऐसे नाहीं कह सकती हो हमन के साथे। काहे दुलहिन, एक बेटवा अपने महतारी के साथे ऐसे कह सकत है, एक पतुआ अपने सास के साथे कह सकत है, तो सास पतुआ बेटवा के साथे ऐसे नाहीं कह सकत है का? बताओ, महतारी बाप के 10 लड़कन के पाल पोस के पढ़ाए लिखाए के ओन्हे यह काबिल बनावत हिन कि बुढ़ापे पे हमरे कामे अइहैं, लेकिन बुढ़ापे पे उहे 10 लड़कवे महतारी के ठू नाय राख पौतिन, बापे के नाय रह पौतिन, उन्हें वृद्धाश्रम में ले जाथिन छोड़े। ई बात तो माता जी एकदम सही कहो। एक बाप महतारी 10 लड़कन के पाल पोस के उन्हें पढ़ाई लिखाई के एक काबिल बनाई देथिन, लेकिन एक महतारी बाप के 10 औलाद नाय पाल पौतिन, उन्हें अनाथ आश्रम में ले जाथिन छोड़े। अरे अनाथ का होत है, उ हमसे पूछो, हमसे। महतारी बाप के तकलीफ का होत है, उ हमसे पूछो, हमसे ज्यादा अच्छा केउ नाय जान पाई, काहे कि हमहू एक अनाथ होई, अनाथ। हम 2 साल के जब रहेन तब्बे हमार बाप महतारी हमें छोड़ के चल बसा रहिन। जेकरे नाय हिन ना बाप महतारी, ओसे पूछो, ओसे कि कितना तकलीफ होत है। हमरे नाय हिन, हम तरस ही गएन, तरस अपने बाप महतारी के ममता पावे के लिए, उनके प्यार पावे के लिए। भगवान के दिन रात कोसत रहेन कि भगवान काहे हमरे महतारी बाप के ले लिहो, हमें काहे नहीं सेवा करे के मौका दिहो। हम तो ठान लिए रहेन कि जब हम बड़ा होब ना, तो एक अनाथ आश्रम खोलब, वहाँ पे हम अपने बहुत से महतारी बाप के लेके आइब, उनके छत्र छाया में हम रहब। तो आज उहे हम करत हई। एक ठो आप लोग हो, बाप महतारी रहे के बावजूद भी तो लोग उनके छाया में नहीं रहे चाहत हो, हैं? अरे तोहरे लोग बदनसीब हो, बदनसीब। अपने महतारी बाप से बढ़ के कुछ नहीं होत है। अपने महतारी बाप के सेवा करबो तो बहुत कुछ है जिंदगी में, समझो? कितनो तीर्थ यात्रा कर लियो, लेकिन महतारी बाप के अगर सेवा नहीं करबो ना तो सब व्यर्थ है। हमें का, हम तो वृद्धाश्रम खोले है, हमें बहुत से महतारी बाप का प्यार मिलत है, मोहब्बत मिलत है, उनके छत्र छाया में रहे के मिलत है। हम तो खुशनसीब है, माता जी के लेके जाब तो उनके भी छत्र छाया हमें मिली। बूढ़ पुरनिया घर में रहे से ना, उ घर के रौनक ही अलग रहत है। भले वो कुछ ना करे, दुआरी पे बैठा रहे, तो उ घर के शान ही कुछ अलग रहत है। लेकिन तोहरे लोग के उ नहीं पसंद है, तो हम लेके जाब माता जी का। चलो माता जी, चलो यहाँ से। अच्छा तो दुलहिन, बेटवा, भूल चूक माफ किहो, हम जाइत है। अरे हमारी अम्मा, तोहरे गोड़े गिरित है, हमें माफ कर दे अम्मा, बहुत गलत करत रहेन तोहरे साथे, हमन का ऐसे नहीं करे के रहा अम्मा। हमन के माफ कइ दियो सासू अम्मा, माफ कइ दियो, माफ कइ दियो सासू अम्मा, हमें बहुत गलत किहन तोरे साथे। तुम्हें आपन महतारी नाई, आपन सास भी नाई समझन। हमें माफ कइ दियो, माफी लायक तो नाई, लेकिन माफ कइ दियो सासू अम्मा। हाँ अम्मा, हमहू कब्बो तोहार कदर नाई किहन। मेहरारू के कहे में आई के हमहू तूसे उल्टा सीधा जबान लड़ावत रहेन। माई हमें माफ कइ दे, माफ कइ दे माई, हमें माफ कइ दे। बेटवा, दुलहिन, सही में तोहरे दूनो जन के अपने किए पे पछतावा है कि कोनो नौटंकी करत है, हैं? घर के चबिया हम लेके जाइत है ई नाते ना? नाई, नाई सासू अम्मा, हमरे सबके धन दौलत कुछ नाई चाही, बस तू चाही सासू अम्मा, तू चाही। परिवार से बढ़ के और कोनो धन दौलत नाई होत है। सही कहत हूँ। हाँ सासू अम्मा, कुछ नाई चाही, सासू अम्मा, कुछ नाई चाही, हमरे सबके माफ कइ दियो। हाँ अम्मा, माफ कइ दे, माफ कइ दे अम्मा, हम नाई जाए देब तोका वृद्धाश्रम में। बेटवा हो, अगर माफी मांगे के बाटे त अपने महतारी से मांगो, बहुत सताए हो। तहर महतारी बहुत रोए बा तोहरे लोग के लिए, बहुत रोए बा, बहुत ओका कष्ट दिए है। अपने महतारी से? आपे तो हो हमन के महतारी सासू अम्मा। नाही दुलहिन, हम तहार सास नाही होई, तहार मौसी सास होई, तहार मौसी सास। हाँ, तोहरे सास के ना जुड़वा बहिन हिन, जुड़वा, एकदम हम सकल, एकदम सेम सेम चेहरा, खाली बस सकलिए भर बाटे, लेकिन हमार बहिनिया ना बहुत नरम दिल के बाटी, बहुत सीधी साधी बा, उही के तोहरे सभे फायदा उठाए रहो। आ हमहू हई, हमहू हई, सकल सूरत हमार सेम बा, लेकिन हम होशियार, कड़क हई, कड़क। अगर माफी मांगे के बाटे, तो चल के अपने सासू अम्मा से मांगो। वह हुए तहार सासू अम्मा, जौन हमरे घरे गए ही। तोरे लोग बहुत परेशान केरू, हमरे लगे फोन कई के दिनो रात बहिन हमार रोवत रही, तो हमसे नाई देख गा है, तो तोहरे लोग के सीधा करे के लिए ना हम यहाँ चली आयन है और हम अपने बहिन के अपने किहाँ भेज दियन है। अरे हमारी अम्मा, इतना तकलीफ में रही हमार महतारी, ही घरे में हम नाई जान पायन। अरे हमारी अम्मा, मौसी लई चल हमें अपने अम्मा लगे, मौसी लई चल हमन के। हाँ मौसी, लई चलो हमरे सासू अम्मा के लगे, लई चलो। चलो बेटवा चलो, तोहरे सबके अपने गलती का एहसास होइगा ना। ई देख के सुन के हमार बहिन, तोहार महतारी, तोहार सासू अम्मा, इस देख के सुन के ना बहुत खुश होइ जाए। बहुत तकलीफ रहा बेचारी के ऊपर, बहुत तकलीफ रहा। चलो, आज हमरे बहिन का सारा दुख तकलीफ दूर होइ जाए। जनते नाई तोहरे सब है, कितना तोहरे दोनों जन के मानत महाथी, बहुत प्यार करत ही तोहरे दोनों जन से हमार बहिन, समझ्यो? लेकिन तोहरे सब जने ओकर प्यार नाई जान पायो, ओकर दुलार नाई समझ पायो। अरे महतारी का ममता ना बहुत बड़ा होत है, समझ्यो? हाँ मौसी, सही कहत है, सही कहत है। लई चल मौसी हमन के, लई चल। चला बेटवा, चला। चला, बहुत अच्छी बात बाटे कि बेटवा पतोहे के इनके सबके आँख खुल गए। ऐसे हर घर के बेटवा पतोहन का आँख खुल जाए, अपने बाप महतारी के जाने माने वृद्धाश्रम में ना छोड़े के सपना देखे ना बात करें तो कितना अच्छी बात बाटे। अरे, बाप महतारी के सेवा से ही सब कुछ तीरथ यात्रा है। चारों धाम कइ लियो, कुल बेकार है अगर बाप महतारी के सेवा नहीं करबो, उनके मान सम्मान नहीं दिया बताओ। तो आप लोग भैया बाबू ऐसे बिल्कुल ना किहो। हमहू चली, हमार वृद्धाश्रम में हमार महतारी बाप अगोरत होइहैं। देखा गए भैया बाबू बहिनी दीदी लोग, हमरे बहिन के साथे का होत रहा, उनके बेटवा पतोह कितना इन्हें परेशान किए रहीन। हे बहिनी, इही कुल के आजकल जमाना चलत बाटे। सही में केउ कहे बाटे बहिनी कि दू चार ठू लड़के बच्चन के खवाए पियइहें, पढ़इहें लिखइहें, उनके शौक पूरा करइहें बाप महतारी, लेकिन एक बाप महतारी के लड़के नाई पाल पावेलिन। कहिहें तू पालो, तू देखो, तू करो, वो कहिहें तू करो, तू करो, ऐसे तू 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 में ना अनाथ आश्रम में ले जाए के छोड़ी आवेलिन। लेकिन बहिन, तू अब टेंशन ना लियो, जौन कहत हियो ना सही कहत हियो। अब जमाना उहे चलत बाटे, मेहरारू का आगे ना महतारी नाई, बाप नाई, केहू अब नाई चीन्हत बाटे। जौन कुछ भी बाटे, हमार बाबू सोना हईन और क्या नाई बाटे वनका। हाँ तो बहिनी दीदी लोग, अगर वीडियो अच्छा लाग होई तो जरूर कमेंट करके बतायो।